कहत ही हमका लेहे चला, आज घुमाए दिया, कुछ हमका सर सामान खरीदे के बा। इतना दिन से हम अगोरत ही कि चला हमरी ताई लइ दिया, लइ दिया, लेकिन तू लइके जाते ना। कहबा अबकी एतवार का, तबकी एतवार का, और जैसे तहार रविवार छुट्टी आवत है, तहार कहूँ न कहूँ घोड़ी कसी रहत है। का बताई बहिनी, हैं, देखत यह दखिनही के, हर छुट्टी के हमरे बेटवा के जीव का अटकी रहत ही। का कहे, पता ना कहाँ के घुमनी मिल गई। उहे तो अम्मा, देखत यह, यतरा रोज होइगा हमें आवत जात, मुला ही घरहिन में बीत जात है, चूल्हा चौका खाना बर्तन जौने सामान के जरूरत हुअत है, कहि दी थी तोहरे बेटौनू से लाइ के दइ दियत है, जौ कहा कहियो बाजार जाती हुई, आ का कुछ पहिनती नाही, खाती नाही, कोढ़ती नाही। हैं, ई छुछू छुछू मेहररुअन के सहूर बहुत लागत खराब, बाजार जाए वाला दौड़ दौड़ तीती तीती। उहे तो बहिनी, हमरो सबके जुग जमाना रहा, का पहिनत ओढ़त नाय रहन कि कुछो मिलत नाय रहा, लेकिन ई बहिनी छुछुअप्पन वाला सहूर नाय रहा जानी, ई छछुंदरिये मेहरारून के सहूर आए। देखत यहाँ केस भैया के जीव का लागी है, अब्बे बताई तनके। अब अम्मा इहे देख लिया, तुहिन कहा अपने बेटवा से, हमका लइ चले आज बाजार घुमाए दिए, हमार सर सामान कुछ चुकावे और हम आपन जाई लइ ली। हर एतवार कैसे कहत है, अबकी लइ चलब, तबकी लइ चलबे, जैसे एतवार आवत है छुट्टी के दिन, वैसे कहूँ न कहूँ अपन दोस्तदारी सधे रहत है, कहूँ चौराहे पे जइहें, कहूँ कहूँ जइहें। बतावा, फालतू समय वेस्ट करिहें, ई नाय कि लेहे चले वैसे तनका हमार जीवान होइ जाए, अपन सरो सामान लइ लियो। अब कवन इतना जरूरी तोहार सरई सामान बा? सब कुछ तो बाय तोहरे। अबहीं बिस्तीवा आ रहा दुअरवा, सब कुछ तो लेहे रहू, का तुमका खरीदे के बाय? अब का बताए दी का हमका लिए के बा? जवन सर सामान लिए के रहा सब तुमका छोटी मोटी चीज बतावा करी, जवन जवन लिए के बा, का हमरे घटा बा, का नगा बाटे। अब जाबे तो आपन लइ दइ ली तही हिसाब से। हम कुछ ना जानित, कह दिया अपने बेटवा से हमका लइके चले बस। का कही हम, यह बगले तोहार जेठानी बैठी हैं, देख लिया, समझू? अब बीसन साल होई गावत जात, जाओ कहा कहियो गए हुए, आ का तुहसे कम पहिनत ओढ़ती हैं कि तुहसे कम नीक सुंदर हैं? अब अम्मा तू उहे आपन पुरान जमाना चलउबू? अब वही ना जाती मन के मनसेधू ना लइके जाते, ना पूछत, तो का अब हमरो न लइके जाए? सोचबू कि दोनों पतोहियन के सथवा वैसन हुए? जाए अम्मा, का कही तुमका, तुहू रहि गई वही पुराने ढर्रा मा। अब का पुराने ढर्रा में, ई बतावा, गर्मी के महीना इतना घाम हुअत बा, का लिए जाबू हुआँ? आलू निकोले जाबू? बिना मतलब के करिए होई जाबू। और जवन लिए के होए, हम भैया के साथे जाबे संझक लइके चली अउबे, जवन सर सामान तहार घटा नगा हुए बताए दिया। वाह रे अम्मा वाह, कैसे न तू हमका अकेली बतायू, फुरे सब कहत है, ससुइये ऐसे नाय होती। ई बतावा अम्मा, जब तो रेनू बच्ची के सामान लिए के रहत है, जब तो तू जौन है बहुत कहत हू, अब्बे उनका कहूँ जीजा नाय लइके जाते तो कहत हू नाही, ऐसे सारे सामान के ओढ़रे निकल जाए भैया, घुमाए टहराए दिए, मनई लइ लिए, मनई जिंदगी में बाय का, कई दिन के जिंदगी बा, 4 दिन के जिंदगी बा, आ जाए बाय मनई कब केका का होइ जाए, कुछ पता निशा नाय ना। तो वनकी ताय तो तू बहुत खुश रहबू, वनका मेर मेर के अकिल बतउबू, और हम आवे जाए कह देहन तो तोहरे भल खलबली मचती बाय। बड़ी लीला खराब बाय अम्मा अपने घरे के, कहत तो हई। हे जिज्जी सुना, तू बिना मतलब के बीच में टुपुर टुपुर ना करा, हमार अम्मा के बात ही होती बा, समझू कि ना? हम कह देहन ना जाबू तो ना जाबू, समझू? और बिटिया के बात अलग बा, पतोहू के बात अलग बा, और हम होई सास, समझू कि ना? जवन तुमका करे के होए, तवन तू हमार कैलू, एक रोटी बने के देख होए ना दिहू, लेकिन चल के चुपाई मार के घरे में बैठा और जाबू ना तू कहूँ। बताई थी, आज संझे के बताई थी, आज जो चूल्हा बारे में खाना बने खवाएन कुल घरन का ना, तो हमारा नाव ना दखिनहा। बता दी कुल घरन का ना कोर्रो कराए लेहन 4 दिन बिस्तर पहुड़ के, तो यहू सब का जानी है। हाँ तो भैया बहिनी हरे, आप सबसे एक ठे जरूरी बात करे का है, ठीक है ना? ई जरूरी बात सुन लियत जा। हम होई सास और हम ससुइये रहबे, पतोहू के हम आपन सास न बने देबे। इतना घुमाउब फिराउब ठीक नाय बा। जइहें बजारे, फालतू रुपया पैसा खर्चे कइके अइहें और वका धरे रहिहें, तो उनके दुखे सुखे में कामे आए। तेहले अपने पतोहू का घूमे पे, फिरे पे और फालतू पहने ओढ़े पे रोक टोक जरूर लगावत जाया, जे केहू ई हमार वीडियो देखत हुआ, ठीक है ना? और अगर आप सबका गलत लागे भाई, तो ओकरी ताय हम कुछ ना कह सकित। और अगर आप सबका अच्छा लागत होए ई विचार, तो कमेंट में लिख के बतावत जइहें। तो चला, ऐसने टाइप का वीडियो हम आप सबके ताय लावत रहबे कि आप सबका कुछ सीखे के मिले। और वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक, शेयर और कमेंट जरूर कर दिया जाया। आप सब ना तो शेयर करें, ना लाइक करें, ना कमेंट करें, बहुत कंजूसी करत हिन, सिर्फ देख लियत हिन बस। तो भाई, अस कहाँ तक चले? दोनों हाथे ताली बाजे ना।